रेडी हो तुम लोग? हाँ, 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 सर, हाँ। पोज मारूं? हाँ, हाँ, सर, हाँ। अरे, अरे, वाह, सर, वाह, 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 सर, क्या पोज है। 1 मिलियन जा, 1 मिलियन। 2 मिलियन, 2 मिलियन। अरे सर, ये तो सही बात, 2 मिलियन। हाँ, सर, हाँ। और बढ़िया पोज मारूं? हाँ, हाँ, सर, हाँ। No, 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 no. ना, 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 सर। No, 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 no. अरे सुना, सुना गाँव वाले, गाँव में हीरो आइग बाटइ। सुना, सुना गाँव वाले, गाँव में हीरो आइग बाटइ। जल्दी आवत जा, जेका जेका हीरो देखइ क होय। सुना, सुना गाँव वाले। सुना, सुना चाची, कहाँ गऊ? जल्दी घर से बहरे निकरा। अरे गाँव में हीरो आइग बा, हीरो बम्बई से। बहुत भीड़ लाग बा, जल्दी आवा। का जनी कवन नदिया गाड़ा आके सुबेरे सुबेरे पोकरत है, खाना पीना बनवे में फाड़ करे बा। का रे, का हवे, का चिल्लात है रे? अरे चाची, घर में बैठ सोवत हू, गउँवा में चला, हीरो आइब हीरो। सोवत ना रे, खाना बनवत रहे, हमार रोटी जरी जात है। हाँ बोल, का बात है? अरे गाँव में बम्बई से हीरो आइ बाटे, मारे के भीड़ लाग बाटे, दुनिया के मनई फोटो खींचत ओकरे साथे। कवन हीरो हवई वैसे? अब बम्बई का है, ओकर नाम हमहू ना जानी, लेकिन बहुत फेमस हीरो लागत बाटे, ऐसे ऐसे चलत बाटे, ऐसे ऐसे। हाँ, त का करी, ऐसे ऐसे चलत है, ओकरे संगे फोटो खिंचाए से, वीडियो बनाए से हमरे घरे खर्चा चले? बड़का आई है, हमका तू कानून बतावे, बुढ़ाई दाई हम चली हीरो के फोटो खींचे? जा हो तो उसमें खींचे जा, हमका ना जरूरत बाटे। अरे चाची, बात के कुछ दिमाग लगाए के समझा। तोहरे घरे खर्चा ना चले, लेकिन तहार चर्चा गल्ली गल्ली चले। हे देखा, हमार चर्चा ना पूरा गाँव में ना हमका देखावे बा। चली हम पूरा मोबाइली में आई, टीवी में आई, बाजो में सुनाई। जा एक काम कर, अपने माई क बोलाई ले, ओइ जाके सेल्फी ले ले, वीडियो बनाई ले, हमका ना जरूरत बाटे। अरे चाची, हम तो तोरे भलाई के लिए आए हैं। देखी तो तू रोज वीडियो वीडियो बनवत रहतू, अगर हीरोइन के साथ एक बना लेबू ना, वायरल हो जाबू पूरी देश दुनिया में। अरे कहिया हम वीडियो बनाए हैं, तै कहिया हमार वीडियो देखे हैं? उहाय जवन रोटिया पोत के बनाए रहू। अरे उ हमार नात रहा ना, उ वीडियो बनाए रहा, उ स्टेटस लगाए रहा, बाकी हम वीडियो वीडियो ना बनाउती। चला ठीक है भाई, हमार फर्ज रहा तोहे बताए देत बाटी, तू जा चाहो जिन जा, लेकिन बाद में बहुत पछताबू। का पछताबे? उनके जैसन हीरो ना हम बहुत देखे, जब जवानी में दिल्ली में रहत रहे ना, हुआं रोज सलमान खान, ऐश्वर्या राय, शाहरुख खान सब जने आवत रहे हैं। अरे ओकरे सामने ना सलमान खान और पानी मंगी पानी, इतना बड़ा बाटे। इतना बड़ा बा? हाँ। अरे उतना ही है अमरीश पुरी, अमरीश पुरी। अरे चाची, अमरीश पुरी ना होय, ओका देखे भी ना लाखों के भीड़ लाग बा, लाखों के। तू जा चाहो जिन जा। अरे लाखों के भीड़ हो चाहे करोड़ों के होई, हमका ना जाए के बाटे, हमका अपने घरे काम करे के बा, जा तू दूसर दुआर देख। जा, जा, सोआ, सोआ, पछताबू। आ दाजर नाती, हमरे घरे कमवा के तहर माई कह देता ही ना, हम जौन सोवत बाटी। नमस्ते हीरो साहेब। हीरो साहेब हो, तू कत्तौ जा जिन, हम पूरा गाँव के मनई के गोलियावत बाटी। अब तोरे साथे ना, अब फोटो लेबे, भीड़ मच जाए, भीड़। एक काम करा, तू ही फूल सूंघत रहा, जा जिन, हम जात बाटी, गाँव के मनई के लिए आवत बाटी, जा जिन, जा जिन। का दीदी? का हुआ है? अरे, जिंदगी भर नलका चलाए के पानी निकरबू? अरे, तहार कौनो सपना उपना बा कि नाहीं? बा ना हमार सपना। अरे, कौन सपना है? हमार सपना यही है कि हम लैट्रिन साफ करी। छी ससुरवा, जवन कहा बा सही कहा बा। छोट मनई के छोट सोच। अरे, हीरोइन हीरोइन न बनबू बम्बई जाए के? हीरोइन? हाँ। तोहें त पता बा हीरोइन बनई में बहुत बड़ी बात होत है, ओकरे लिए घर वाले कब्बो परमिशन न देही। अरे दीदी, बात कुछ समझा। अपने गाँव में ना बम्बई से हीरो आइ बा, बम्बई से। बहुत भीड़ लाग बाटे, बहुत भीड़ लाग बा। दुनिया के मनई ओकर साथे अब फोटो खींचत हैं। बम्बई से हीरो आइ बा? हाँ। का बात करता? हम तो कहब चला हिला के तू देख ला हीरो के। बार बार मौका ना पाबू हीरो देखे के। ठीक है, तू चला, हम आवत ही। ठीक है, जल्दी से पहुँच जाऊँ, हाँ? कौने जगह बा? अरे, हमरे रोडवा किनारवा। ठीक है, तू चला, हम आवत ही। ठीक है, ठीक है। हाँ, चला। मम्मी, हे मम्मी, मम्मी कौने घर में बाटू? हे मम्मी, कौने घर में बाटू? अरे हे मम्मी। बहिनी, हे। मेहरी हे, बाटी रे, का हवई? हे मम्मी, का? एक ही खुशखबरी सुनू। का भरी? अपने गाँव में ना मुंबई से चल के हीरो आई हन, हीरो। अरे राम रे, हम तो सोची कौनो को बेटवा ओटवा होई गवा जवान है, ऐसन तई बोलत है। नहीं मम्मी, हीरो I हन, हम जाते हीरो देखे। अरे हमहू को पता बा हीरो I हन, लेकिन हीरो देखे ना जाए बाटे, चल के घरे कार करा। तोसे कौनो काम कहती ना, फटाक से मना कइ देतू, जैसे हम तोहार सगी बिटिया ना, सौतेली होई, दिन भर खाली कमोई करावत रहतू। देखा बिटिया, काम काज करे रहबू ना तो ससुरे में ठेकान लागे, पढ़ लिख लेबू तो नौकरी मिले, उ हीरो देखे तोहका का मिल जाए? हम नौकरी ना करब, मो हीरोइन बनब। अरे हीरोइन फिरोइन ना कुल खराब होत ही, कुल सपना जिन देखा। नाही अम्मा, एक दाई देखे जाए दे, तोरे गोड़वा घिन ले माई, एक दाई देखे जाए दे, बताई ना। अपने सब हमेशा ना इनके टीवी में देखे थी, वो जरकी टीवी में देखे थी। अब हीरो अपने गाँव में रियल में आई आए, रियल में देखे के मिले फेस टू फेस, वो हमका देखी, हम उनका देखा। देखा बिटिया, जितना टीवी में निक लगी है ना, उतना लगे से ना निक लगी है देखे में। उ कुल मेकअप वेकअप के कमाल रहत है। जाए दे माई, जाए दे, जाए दे देखे। नाही, ना जाए, वैसे कौन तोहका बताएस? हमका? हाँ। हमका विकसवा बताएस। अच्छा, हमारो लगे आए रहा उ बतावे, लेकिन हम कहे हम ना जाबई। लेकिन हम जाबई। अरे, कहाँ तक गए रे? रुको, आवत ही। कहाँ तही रुक रे हे? हम जाब हीरो देखाई। चल घरे, कहाँ तही लौट चल। बिट्टी, हे बिट्टी, करे कहाँ गए रे? एका हरकत रहे, लेकिन ई माने से ना डाइनी है, का जनी कहाँ चली गई लप से। रोकत रोकत निकरी गई। कहाँ? No, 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 no. Sir, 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 sir. Sir, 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 please sir, please sir जी, रुक जाई, प्लीज सर, सर जी, हम आपके बहुत बड़का फैन ही। सर जी, एक फोटो खींच लेई। जल्दी करा, मेरे पास टाइम ना है, ठीक बा? सर जी, भगवान कसम खाए के कहत बाटी, विद्या माई के माथ कहत बाटी, हम आपके इतना बड़का फैन ही ना, उतना बड़का फैन पूरी दुनिया में तहार क्यों नहीं ही। बदतमीज, लेट मत करो, ठीक है? हमका अरहरी में से फ्लाइट पकड़ के बम्बई जाए के है। अरहरी में से? हाँ। अरे साहेब, हम एयरपोर्ट पर सुने रहे फ्लाइट, ये अरहरी में से कब फ्लाइट आई गई? अरे, हम बड़े लोग हैं ना, तो वहाँ सुरक्षा की दिक्कत होती है एयरपोर्ट पे। अरे, ओके सर, ओके सर। हाँ। सर जी, प्लीज पोज, पोज, पोज। पोज मारी? हाँ, हाँ सर। ठीक है, जल्दी करो। छी, छी, छी। अरे सर, पोज मांग रहे, पाद नाहीं, पाद दी है। पोज मारी? हाँ, हाँ, पोज मारा। खींची। और? हाँ, हाँ, दूसर, दूसर, दूसर। और? ना, ना, बस सर, बस। दो पोज हो गया ना? हाँ। ठीक है। Thank you sir, thank you, thank you. ठीक है, हमका जाए दे, परेशान ना करा, ठीक बा? अरे सर, कहाँ जात हन? अपने गाँव के हम पूरा मनई बोलाए बाटी, ये सब आवत हैं, रुक जाए प्लीज, प्लीज, जस्ट 5 मिनट साहब, 5 मिनट, 5। पहले बात सुना। हाँ। हमका जानते हैं, और 2000 करोड़ के ना एक पिक्चर मिले, ओका साइन करा जाता है, ठीक है? साहब, पिक्चर के नउआ का हुआ है? हाँ? पिक्चर के नउआ, हम जरूर आपके पिक्चर देखब, आपके पूरे पार 75 पिक्चर देखी, 75 पिक्चर। हमरे पिक्चर के नाम है दमाद मूतेस हाड़ी में। दमाद मूतेस हाड़ी में? हाँ। ये कौन पिक्चर है? ये तो भोजपुरी लागत बा। ई भोजपुरी पिक्चर ना हो, ठीक बा? ई हिंदी के बाप आय बाप। एमन शाहरुख खान, सलमान खान, सब ना आंडू पांडू हैं। एमन सबसे बड़ा, सबसे मेन हीरो हम ही। लेकिन सर, लागत भोजपुरिन के नाई बाटई। अरे, शाहरुख खान, सलमान खान उन जवन है ना, हाँ। सब हमसे काम मांगत हैं। हमरे ये जानते हैं, कहते हैं कि सर, हमको काम दे दीजिए, हमको काम दे दीजिए, झाड़ू पोछा करवा लीजिए, मैं आपके बच्चे के लैट्रिन साफ कर दूंगा, ये कर दूंगा, आपका घर का खाना बना दूंगा, लेकिन मैं किसी को काम वाम नहीं देता हूँ, ठीक है? शाहरुख खान, सलमान खान आपसे काम मांगत हैं? और का, शाहरुख खान, सलमान खान ना हमार पिछवाड़ा धोवे तो तरसत हैं। तब तो जान लो सर जी, हमार धरती धन्य होइ गई, जौन तू बम्बई छोड़ के बरनी में अपन कदम रख दी है। अब देखो, तुम फालतू बात मेरे से मत करो, ठीक है? मेरी जो फ्लाइट है, पर्सनल फ्लाइट है, ठीक बे? और अरहरी में इंतजार कर रही है। ए, सर, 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 प्लीज 5 मिनट रुक जाए, हमरे गाँव के मनई सब औते हुई। 5 मिनट नहीं, हम 5 सेकंड ना रुकब, ठीक है? तुम साला क्यों मेरा टाइम वेस्ट कर रहे हो? हटो, अरे, हटो। Sir, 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 hero sir. अरे साला सर जी चला गए, उनके कैसे समझाई? अब कहाँ दौड़त के जात बाटू, हैं? साहेब चला गए। जब तो बोलाए हम महतारी बिटिया पूरा गाँव वाले, केहू ना दिखाई पड़त गया। अब साहेब चला गए। हे भैया, तोरे हाथ जोड़ते, तोरे गोड़े गिनते, हमके एक बार हीरो साहब से एक बार मिलवाई दे बस। अरे हम कैसे मिलवाई देई यहाँ? वो बहुत बड़का मनई है, उनकर अरहरी से तुरंत फ्लाइट रही। कहन हमार टाइम वेस्ट ना करा, हमें जाए दे। अरहरी से? हाँ। अरहरी में कौन फ्लाइट आवत है? ओसे बड़वार मनई है ना, सिक्योरिटी के नाते अरहरी से उनकर फ्लाइट रही। एक बार मिलवा दे भैया, एक बार मिलवा दे, एक बार मिलवा दे, तोरे गोड़े गिनत है एक बार। ठीक है, ठीक है, तो इतना जिद्दियान बाटी, अबे ज्यादा दूर ना कहीं, चल जल्दी आओ। जल्दी चला। Sir, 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 please sir, please sir, रुक जाए सर। सर जी, हमसे ज्यादा बड़का फैन ना है लड़की आपकी है। ये नहीं सर हैं तोहरे? हीरो हैं, हीरो, सर ना होय। ये कौन हीरो हैं? हम तो सोचे सलमान खान, शाहरुख खान आई हुए, मिथुनो आई हुए, इनका तो हम कबो पिक्चर में देखे ना बाटी। तो हाँ, वही आंडू पांडू हीरो के बात करबू। अरे ना, सलमान खान उनके लड़के के गांड धोवावत हैं। हम ना बहुत बड़ा हीरो है, ठीक बा? हम खुद पिक्चर बनाए के खुद देखी थे, हम मतलब खुद के हीरो है। अरे बाप रे, वाह सर, तोहार देखत हा ब्लाउज और साया में घूमत हैं। नया ट्रेंड आई बाटे, नया ट्रेंड। ई ट्रेंड ना पूरी देश दुनिया में चले लागे। का बात करता है? जवन कपड़ा हम पहनी थे ना, ओका आपन हम अलग से ट्रेंड बनाई थे, बाद में एका पूरी दुनिया फॉलो करे, ठीक बा? अच्छा, रह जा, रह जा, एक फोटो डाल देता ही अपने फेसबुक पे, अगर इनका केहू पहचानत हो तो हमला कमेंट जरूर अरे दीदी, ते वायरल हो जाबी, वायरल, हम ले। सर, पर रुको, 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 पोज मारने दो। हाँ। चलो तुम चलाओ कैमरा। रुको। ये बात करने वाला पोज नहीं। सर, सर, आपका जो चेहरा हो, चेहरा। हाँ, आपका पिछवाड़ा कोई नहीं देखेगा। रुको, रुको, रुको। हाँ। चले? हाँ, चलिए सर। सर, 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 सुअर वाला पोज दीजिए ऐसे। No, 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 no. Thank you sir, thank you sir, thank you. आपसे मिलके बहुत अच्छा लगा सर। एक बात बोलें? हाँ। सर, हम भी हीरोइन बनना चाहते हैं। हीरोइन? हाँ सर। तोका जानता हूँ? हाँ। रातों रात हम स्टार बना देब, ठीक है? सर, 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 बना दीजिए ना सर, प्लीज। सर जी, हम आपको ये पिक्चर में कमवा दे दिया। रुक जा, रुक जा। तोका हम रातों रात हीरोइन बनाए देब, लेकिन तोका और तोका दुनौ जने के हमरे लड़किया के 2-2 महीने पिछवाड़ा धोवे के पड़े। छी, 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 हम तो भाई लैटरिन वैटरिन न साफ कर पाओ। सर जी, सर जी, हम लैटरिन साफ कर देब, हमका हीरोइन बनाए का है, जौन काम कहबा ना सर, हम तौन काम कर देब। ए, साहब, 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 हम अहो लैटरिन साफ कर देबे, काहे कि हमें विलेन बनाए के है, विलेन। अगर लैटरिन ना साफ कर पाओ तो का दूसर काम बताई दे। हाँ, हाँ, साहब, बतावा कौन दूसर काम है, वो काम अब पक्का कर देबे। हमरे घरे में ना पूरा ही पार 200 नौकर लगा है, उन्हन तू पिछवाड़ा धोए दिहे। ना, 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 ई ना होई पाए, बल्कि तोहरे लड़के के पिछवाड़ा भले साफ कर देबे। हे सर, हे सर, सर, सुना sir, sir. Sir, sir, last time, last time. Sir जी, एक ऐसन पोज दे, ऐसन पोज दे, जवन दुनिया भर में केहू के ना दिन होए, बस एक फोटो लेके, एक फोटो। ठीक है, उधर जाओ, चलाओ कैमरा, कैमरा चलाओ। हे, हे दीदी, हे तू ही, तू ही। चला। चला साहब। रेडी हो तुम लोग? हाँ, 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 सर, हाँ। पोज मारूं? हाँ, हाँ, सर, हाँ। अरे, अरे, वाह, सर, वाह, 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 सर, क्या पोज है? 1 मिलियन जाए, 1 मिलियन। 2 मिलियन, 2 मिलियन। अरे सर, ये तो सही बात, 2 मिलियन। हाँ, सर, हाँ। बढ़िया पोज मारूं? हाँ, हाँ, सर, हाँ। No, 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 no. ना, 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 सर, ई पोज ना चले। अब फेसबुक बैन कर दे, ये वाला पोज। हाँ, ई पोज ना चले, सर। और? ना, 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 सर, बस, सर। सर, बहुत हो गया। धन्यवाद। वैसे सर, और कब तक हमारा सिलेक्शन हो जाए? तुम्हारा सिलेक्शन हो जाएगा, तुम टेंशन मत लो, ठीक है? मैं तुम्हारे गांव में आता रहूंगा, ठीक है? सर जी, हाँ। हम कब गोंडा बनबाई? तू ससुर गोंडा न बन पेबो, ठीक बा? तू बनबा सफाई कर्मी, झाड़ू पोछा मारबा, ठीक बा, 2 महीना, ओकरे बाद तब सोचब। ठीक है। हाँ। सर, थोड़ा नंबर दे दीजिए ना सर। हम मोबाइल वोबाइल ना चलाए, ठीक बा? हाँ। ठीक है सर, अब बताना जल्दी लेकिन। तोसे एक बात कही। हाँ सर। अगर कुछ खाना पानी ले हो जाना, अपने घर से ले आवत जा, जा, कुछ खाए ले, हमरे बड़ी जोर ने भूख लाग बा। अरे सर जी, तू तो बड़वार मनई है, अब फाइव स्टार में खात होबा, कहाँ हमरे से गरीब हियाँ खाबा, ओ अचार और रोटी। वो तो फाइव स्टार होटल लखनऊ बनारस में बा, हियाँ से दूर बा, लेकिन हमरे अबहिने भूख लाग बा, अगर कुछ खिया दे जाबा तो बहुत बढ़िया, तो कहते जल्दी में हम हीरो हीरोइन वाला रोल दे देब। सर जी, तोहें खियाई जरूर, लेकिन आज हमरे यहाँ खाने नहीं बना है। हाँ सर जी, हमरे दादा खत्म हो गया, हमरे खिया सूदक परा बाटे। अगर तू सब खाना ना खियाओ जाबा ना, हाँ सर। चल तई वहीं बनारस बनारस में कतौ रोडे भीख उख मांग के खाब। भीख? अरे मतलब फाइव स्टार होटल में खाब। अच्छा, फाइव स्टार। हाँ। ठीक है सर, और सिलेक्शन जरूर करवाई दे हमार सबके। तोहार से एक फोटो होई गया? हाँ सर। हर चीज कर लेत गया? जी सर। अब कुछ बाकी नहीं है ना? नहीं, नहीं सर। नहीं, अगर काहे का पोज और मार दे। नहीं, नहीं सर, बहुत रहन, इतना पोज तो हमारे लिए काफी रहन। अब जाई? हाँ सर, जाए। ठीक है। Bye bye sir, bye bye, love you, love you. चला, चला। सर, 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 एक फोटो, सर, सर, प्लीज एक फोटो, सर, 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 एक फोटो। Sir, sir, sir. ए सर, निपोरी तोका कब से चिल्लाते, तोरे सुनात नहीं ना, तोहार बहुत बड़का फैन ही हम। फैन हऊ? हाँ। जल्दी करा। हाँ, रुक जा, फोटो रुक जा, चली। हाँ, पोज मारा। और एक आँख। No, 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 no. अरे हे बिट्टी हे। हाँ काकी। ई के है? अरे काकी, ये नहीं तहन बम्बई के हीरो जौन पूरा गाँव में फेमस होई गए हैं। ए, यही? हाँ। ई कौने एंगल से हीरो लागत बा रे, साया ब्लाउज पहिर के। ले फोटो ले, हाँ, ऊपर से नीचे हीरो लागत ले फोटो। हाँ। अरे बस, ई कुल फोटो जिन डारे। सर का पोज और। हाँ, ये पोज और। अरे भगवान, ई सबसे बढ़िया। और? तो हमका ना चोर लुटेरा लागत बाटे। आए काकी, पगलाए गयो का? इनका मिले बरे इनसी ना, पूरा गउँवा पगलान बाटे, तू पता न कहाँ से आए गयो। लाइन लागत, लाइन ठीक बा हमरे यहाँ ना, आंडू पांडू तोरी के ना मिले ना दे सबके। हाँ। ई तो हम गाँव में आए गए, थोड़ा अपन मूड फ्रेश करे, ठीक है? तब तोका सब मौका मिले, फोटो वोटो लेके ले ले। हियाँ कौन मूड फ्रेश करत है? आई जौन है, गाँव के बिटिया बहिन खराब करत है। ब्लॉग वीडियो, ब्लॉग वीडियो। बोल दे कुछ हमरे ब्लॉग में। हेलो भैंस, आप सभी का बहुत बहुत स्वागत है इनके ब्लॉग में। हाँ, फोटो ले ले, फोटो, फोटो ले। चली। काकी, तू आ पीछे। अरे हट, एकरे हरामी संगे हमका फोटो खिंचावे के देखत है, कैसे साया उठा उठा फोटो खिंचावत बाटे ये। अरे, बहुत बड़का हीरो, एकदम फेमस बाटे। फेमस है, हीरो आवत है, ढंग के कपड़ा पहिनत नहीं, इनके देह ढंग के कपड़ा बा कौनो? काकी, तू समझ नाहीं पाओ, तो फैशन आई 2026 के। हाँ, फैशन आई, उल्टा साया पहिर के। तोका ये कुछ पता ही नहीं है। जवन कपड़ा हम पहन लेते ना, पूरा इंडिया वही कपड़ा पहने लागत है। अब देखा, हम साया ब्लाउज पहने ही ना, जवन लड़कियां 20-25 साल तक ना पूरे, कुल लड़कियां ये पहने लगे हैं। पवन सिंह इनसे आवत है रोज मिले ना भैया? पवन सिंह, खेसारी लाल, शाहरुख खान, सलमान खान, सब हमरे यहाँ ना नौकरी करत हैं। सही में? और का? और का? आ, तनी एक आके फोटो देखावा अपने संगरी वाला तो। हम मोबाइल थोड़ी ले है। कैमरा चलावत हैं, जवन हमार आईफोन बा ना, वो हमरे होटल वाले रूम में बा। अरे राम रे, बनारस। ऐसे घूमत है। और का, तो हम थोड़ा सैर सपाटा करे आई है। सैर सपाटा करे आई हैं, चोरी ऐसे। और अगर जानत हूँ ना, ऐसे दिन में देखत, रात में आके चोरी करे, तो सुबह मार सेल्फी चक्कर में पड़ी। काकी, तू पगलान हो, अगर तोका फोटो लेके हो ले, बार बार ऐसन मौका ना मिलते हो हीरो के साथे फोटो लेके। अच्छा, तहार नाम का हुआ है? हमार नाम? हाँ। हमार नाम है माइकल जैक्सन के बाबू उर्फ शाहरुख खान। शाहरुख खान? शाहरुख खान के बाप है, बाप। अच्छा। हाँ। शाहरुख खान तो थोड़ा थोड़ा बुढ़ाई गए, लेकिन तू ना बुढ़ाना है। अरे, तो हम बुढ़ाब थोड़ी। हाँ। हम जवन है ना, दवाई खाई जवान वाली, हमेशा एकदम जवान लवंडा बना रहा, 25 साल के। हमरे काकी को बताई दा। चल ले फोटो, फोटो ले, साथे ले फोटो। हाँ। अच्छा पोज मारत हो ने। अच्छा? हाँ। रुक जा। ए, हमार बिट्टी आई रही है। अरे हम का जानी तोरे बिट्टी के पकड़ के बैठी है का? कौन है, इसको भगाओ। अरे हम ऐसे जाते, हम अपने बिटिया खेरे आई है तोहरे ना, तोहरे देखे हमारी पगलान रही है। फालतू बकवास मत करो, ठीक है? हाँ, फालतू ना बकवास। सोच ला, बिटिया पगलान रही हीरो से मिले बरे और माई क हीरो कोनो कीमत ही ना आई। अरे हमका कवन जरूरत है, बुढ़ाई जाए तो सब अपन ई फोटो फाटो ले जा। ई बुढ़िया ना थोड़ा पागल ही है दिमाग से, एकरे बात ना गौर मत करो उतना। देखा, हाँ। हमरे पास टाइम बा नाई, हमका भी जाए के है ना, और नदी में मछरी मारे। का? अरे मतलब हीरो है ना, हाँ। थोड़ा जाइत है वहाँ नदी में घूमे, ठंडी हवा लेत है। अच्छा, हाँ। ठीक है सर, एक फोटो और, एक फोटो और। एक फोटो और? हाँ। रुक जा। हाँ। ई पोज ना ठीक बाटे। ई ने सबसे फेवरेट पोज है। ठीक बाटे सर, धन्यवाद। हाँ, चलो, चलो, बाय बाय, भागो यहाँ से। मैं भी जाऊँ अपनी अरहरिया में से फ्लाइट पकड़ूँ और चला जाऊँ सीधा मुंबई। फुर्र। अब बाद में फिर कभी आऊँगा गाँव में।